आज तो इनका करेठऊ कहिया दो चार नहीं, आज 10-12 बाल्टी से नहवउबै। हाँ? ई ना ऊ, चुप्पे बैठे रहा शांति से करेठऊ। आज रगड़ रगड़ तुम्हार पाँव आज अच्छे से नहवउबै। अन्ना बा छूटी तो खुरपा लइके छोलबै आए। हाँ? देखा, देखा करेठऊ, देखा कतना मैल छापा है। नहाए नहीं 10 रोज से जौन। ईटू, ईटू ना करो। नहीं बहिन, तुमका बहिन बतौबे अच्छे से। देखा, नौवन मैल छापा ग्वाड़ मइहाँ। और नहाए के नौबत नहीं आवत करेठा के। हाँ, तो अच्छे से फंसिगा बेचारा। नहाए ले रे, नहाए ले। ठंडे ठंडे पानी से ना नहाओ अम्मा, ठंडे ठंडे पानी से ना नहाओ अम्मा, ठंडे ठंडे पानी से ना नहाओ अम्मा। हमरे जाड़ा लागत है ना नहाओ अम्मा, हमरे जाड़ा लागत है ना नहाओ अम्मा, हमरे जाड़ा लागत है ना नहाओ अम्मा। करेठऊ बैठी रहा।